पता नहीं काहे सरवा अँखिया हमार फरकत है, समझे में ना आवत है। उहो जवन फरकत है कि सरवा कुछ अशुभे होला। अब का होई राम जाने। हे। टोक देला, पनौती लगाए देला, जात रहली तनी बन ठन के त। एमन टोके वाली कौन बात है, हाँ? इतना सज धज के बन ठन के कहाँ जात हो? पिकनिक मनावे? तब बदे हमार अँखिए फड़फड़ात रही है। अच्छा, तोहार आँख फड़कत त हम का करी? हम अपने नैहरे जाती राखी बान्हे। आजे के त दिन साल भर में आवाला, त लूटब, हमें गोल्डन चैन मिली, त कुछ रुपया मिली। तू त चार दिन मांगत देला। हम कुछ ना जानी, पहले यहाँ बैठा, जौन हमार बात है ओकर जवाब दो, ओकरे बाद तू जाया। कुछ ना हम बैठब, हमें हमार बसिया ना छूटत है, तोहर बैठे बदे प्रवचन सुनी। कि बैठे के? हाँ, तो जल्दी से बक्या, मतलब कहा, हाँ। हाँ, बैठा पहले। हाँ, हटा। बैठी, यहीं हम बैठा थीला। हाँ, कहा, जल्दी जल्दी बका। पहले ई बतावा। दूरे रहा, हमें हमार मेकअप खराब हो जाई। दूरे रहा, मेकअप खराब हो जाई। हमार मतलब जात ही तहीं से हमार भौजियन कुल देखियन कि अरे सरवा अपने ससुरा में कितनी बढ़िया से रहेल, यही बदे तहीं से एडजस्ट करल जाला। बका, बका, बका। एडजस्ट करल जाला। अच्छा, ई बतावा, हाँ। तू चल जेबू तो फिर हमार ब्रेकफास्ट के बनाई? खाना के बनाई? पराठा बना के जाती, फ्रिज में रख देबा, खा लिया। अच्छा, तो हम जौन ठंडा पराठा खाबे। एक दिन सेक लेबा त का होइ जाई? नहीं घामे सेक लिया, बात खत्म। ए भगवान, अरे, तो हमार फिर साइटवा के परेस करी? एक दिन न पहिनबा त का होइ जाई? अच्छा, हमें बाहरे जाए के रही तो हम बिना कपड़ा के जाबे? सूती बोड़ी पहिन लिया, बाहरे जइबे मत करा। तो ई बताओ, पहले हमार रात के चाय के बनाई दी तब? चाय का वीडियो कॉल पे बतियाए ले, वही में चाय सिखा दे बनाए के, पी लिहा। अच्छा, वीडियो कॉल पे बने सिखा ले, लेकिन जौन प्यार के तेरन टेस्ट रहला, उ के दे तब? चीनी इतना ले घोर के ओहिमे पी लिया, बात खत्म, टेस्ट चीनी खत्म। लेकिन हम अकेले बोर हो जाबे। अकेले बोर का हो जीबा? दोस्तन के बोलाए लिए, लेहरन के अपने त चाव चाव त कराला, हमें तो पूछबो ना करा दोस्तन के आगे। बोलाए लिए, यहीं पार्टी मनाया और रहा और खाया पिया और ओकलेन से कह दिया कि ले ले अइहन, कुले तना ले खाइया रात भर, बिहान त आई जाबा। हे भगवान। अब हमें लेट होत ह। लेट का होत ह? लेकिन तहार बहुत याद आई हमके। याद हमार ना फोटो घींचला, उहे देख के ना सुकून कैली है। सुकून कैली है? हमें याद ये मारी ना, याद ये मारी आई कि जब हमें बर्तन धोए के। यानी तू हमें यही बदे याद करा? तब का? अब हमें लेट होता, अब हम जात हिला। अरे भाई सुना, एक काम करा, अपने भाई के यहीं बुलाएला और उनसे हम कह देबे कि जौन भाई देवे के यहीं देला, लेकिन अपनी बहन के मत ले जाए। कुछ ना, हम जाइब, साल भर में एक दिन मिला ला, जाइब नहीं। अरे तू चल जेबू त हाई जब पेड़ पालो दुनिया भर के लगल त के पानी के देई? तू दे दिहा, और के देई? अरे तोहे ना पता है, हमें जब एक गिलास पानी पिए के रहला तो वो तोसे मांग के पीला, तो हम पानी कैसे देबा? कुल देबा, जैसे ऊ सुखई वैसे तहूँ सुखईबा, न देबा त पानी। अच्छा बैठे बैठे यहाँ सराफा जिन, तोहे जाए के तो चल जा। हाँ, जात हिला। जा। बढ़िया से हमार घर देख्या। बढ़िया से का, लेकिन हाँ, जात हो तो 2 दिन से पहले आया। काहे 2 दिन बा? वो हमारे स्कूल में एक फ्रेंड आवा वाली है। कुछ ना। कुछ ना का? तहूँ चलबा संगे? नहीं, हम ना जाब। अरे बाप रे, हम ना जाब। तोहे जाए के चलबा? तो तू जा। फ्रेंड बा? अरे फ्रेंड जैसे होके जौन पढ़ाई लिखाई के, वो जो हमने के सब्जेक्ट है, एक दूसरे के देख लेत वाली है। हाँ। तो वही विषय में कुछ बातचीत करे वाली है, तो वो बस और कुछ ना, घर बंद रही, तहूँ चला, हम कुछ ना रे बाप। हम ना जाब। पीछे का क्योंकि हम कह देले ला, वो आई जाओ ना, कौनो दिक्कत ना, 2 दिन बाद तू आराम से आ, नहीं तो 5 दिन बाद अइबू, तबो कौनो दिक्कत ना। शरीर वहाँ रही, ध्यान हमारे यहाँ रही, यही बदे तहूँ चला, हम कुछ न जानी। हम ना जाब, आप अपना गुल खिले, उस पर बड़े चोरी चोरी जाता नहीं, चोरी चोरी। चोरी चोरी जात रहली, हमें ना मालूम रहल तू ऐसे निकलबा, यही बदे। ई घरे बोलौले कौन हुआ? कुछ ना, हम कुछ जन कुछ ना, तू जा, अच्छा ना बोला, हमने तू जा। नहीं, तार कौन फोन बा? फोन ना चालू रही का? नहीं, तू हमरे आँखी के सामने रहा, आँखी के सामने रहा, निहारत रहब चली, लेकिन अकेले हम एकदम अकेले नहीं रह, तो संग घर में तो हमू चली ना? हाँ, बस। तो बस 2 मिनट रुका, हम चलत हैं। हाँ, जल्दी से, जरूरी ना ज्यादा मेकअप। ऐसे ही चली का? हाँ, ऐसे ही चला, ज्यादा मेकअप कौनो देखे ना। अच्छा, अच्छा, चला, तो हम अपनी गाड़ी से लिया चला। हाँ, चला। चला जल्दी, हमार बस छूटा नहीं, हमार बैग ना। बैगो लेके चली? हाँ, नहीं तो कहाँ ना चलबा? भला पहले ही पता चल। बड़की कौन भरोसा पीठ पीछे का करत है? मेरी भैया। अकेले चाहिए, अकेले।